हेलो, नमस्कार भाई लोग। देखा भइया, आज हमरे यहाँ शादी हो काल। और देखा, ई भइया हमरे सबन के सार्वजनिक ममा आए हैं। सार्वजनिक ममा? सार्वजनिक ममा। और डायरेक्ट बम्बई से आए हैं, गोदान से। और कैसे आए हैं, कैसे, कितना थका हैं, तनी ममा से बात करब, वही पता चले। ममा, बताओ। भइया, अरे सब जने से नमस्कार। हाँ। ये हमार सब जने बहने हैं, जाना भइया। ऐसे मैं 3 दिन पहले फोन पे बताएन, ऐसे ऐसे बाय, तू चलावा। अब भइया ऐसन राय दे दे हैं न। हाँ, कि हमें अब पहुँचत पहुँचत हम समझ लो बरतिया से ज्यादा यहाँ थक गए पहुँचे में। हाँ। गोदान वाला नहीं, बड़ी बात है। ला, ला, कट, कट, सीन कट। हाँ, कट। अच्छा ममा, ई बतावा। हाँ। कौने ट्रेन से आए हैं? अरे भइया, गोदान से आए हैं। और तोहे के कहे से पगलवाए रहा कि तू गोदान से आए? बिना पगलवाए के जेकर भइया हमरे बहने के सदिया हो जाने। हाँ। वो तो भइया अपना खुशी में है। जाने? वो तो खुशी में है, मम्मा कल कैसे आओ हमरे दुबरो हम नाचे। जाने? एकदम। जाने भइया, हाँ। वही चक्कर में मैं आया, वो है मैं ऐसा राय दे देन भाई साहब, हाँ। वो गोदान से। हाँ। गोदान में जानते हैं भइया कैसन भीड़ रहता, जौनपुर वाले होए भइया, तो गोदान के बारे में जानते हो कैसन भीड़ होए, भाई, भाई। चाहे एसी से आवा, चाहे रिजर्वेशन से, चाहे चालू से। हाँ। आठ टिकट रहा भइया, 16 ठे वेटिंग रही। अच्छा, ये बतावा, कितना पूड़ी खाया, कितना चावल खाया? चार ठे पूड़ी खाए भइया, तीन कलछुल चावल, हाँ। और आधा कलछुल दाल और दुई कलछुल सब्जी। अच्छा, ये नहीं सुन के का कहे, डिवाइड, इनवाइट? ये बतावा, पूछे के पड़े, तुसे बतउबा तब, हाँ। बहने हैं, तुसे बतउबा ना तब। डिवाइड। हाँ, डिवाइड, वही नहीं, डिवाइड, इनवाइट। कह दे, हमें किसना इनवाइट किए हैं, डिवाइड किए हैं। हाँ, किसना भइया जो हमार बहने हैं ना, हाँ। उन्हें हमें इनवाइट करियो। नहीं, डिवाइड का, डिवाइड। डिवाइड, डिवाइड, हाँ, वही डिवाइड, डिवाइड। डिवाइड। ये थोड़ा भइया हमार कैमरामैन बहने हैं, ये पूरा सवाल करी, थोड़ा टूटी फूटी निकले, हाँ। आप लोग संभाल ले। हाँ। चला, तब काल बराते मुलाकात होए। काल बराते में भइया मुलाकात हो, तोरे सोन बिना हमार पूरा करेजा फाड़ देबे भइया। तेरी के। देखा भाई, देखा भाई लोग, से भइया। देखा ममा रहे तो ऐसे रहे भाई साहब। गोदान से आए हैं। गोदान से आए हैं। पहली बात ममा गोदान से आए हैं। जाना? बात ये है भइया। ओकरे बाद भाई, अब बियाह में फाड़ देही। ताले ताले भइया पैदल ही आए हैं। हाँ? ये जो ना कमरियाऊ स्टेशन, बरिया कौन स्टेशन हुआ है? बरसठी। बरसठी। भइया चैन पुलिंग के रहे हैं बरसठी स्टेशन पे, वहीं से उतारे ना। किसान लोग भइया सब धान ओन काटे रहेन। वही हम देखत का तीन चार ठे भौजाई, भौजाई, अहिन बहिन सब मिली रहेन। सबसे पैलगी उलगी करत के आएन, "भइया कहाँ जाबा?" तो कहे, हम बताए, हम कहा किसना के जानत है, कहे हाँ। तो एक जने आशीष मिलेन, आशीष यादव, क्रिकेट खेलत रहेन भइया। हाँ, हाँ। हाँ, वही मैच खेलत रहेन ग्राउंड में हो, हाँ, जैसे अपन सब के उसरा उसरा वाली जगह रहत है। हाँ, नदी नार जानते हैं, यूपी वाले भइया, इतना बम्बई जैसन ग्राउंड थोड़ो बा। कुल छोड़ा, कुल छोड़ा, गोदान कैसन रही? गोदान भइया ठीक रहे, सही टाइम पहुँचाए भइया, लेकिन गर्दी बहुत रही भइया। आ खाना वैसे रखा रहा भइया, जौन घरे से बनाए के मिला रहा ना, वैसे ही ट्रेन में रखा रहा या आया दिया भैंस गोरू खा। देखा भइया, ये है भइया गाँव के सार्वजनिक ममा, ठीक बा? जाना सार्वजनिक ममा है तो भइया देखा मजा खूब आए, काली वीडियो जरूर देखा फिर। हाँ, रखा, चला होई कि ममा, सबके बोल दो धन्यवाद। पकड़ो हुआ भाई। नहीं, कह दो धन्यवाद, सबके कह दो। ए भाई, हमें पकड़ो ही भाई, भाई लोग जलबे करता कितना खतरनाक होते, कस के बर्बाद कर दे रहे हैं भाई। ना, ना, चला भाई लोग, अच्छा ठीक भाई, ले ले, धन्यवाद बोल दे, धन्यवाद, जय धन्यवाद, धन्यवाद भइया, थोड़ा इन्हें सब लाइक करा, हमार भाई ने है यार, हाँ? लाइक करबा, हमरो दीरा थोड़ा भरा रोई भाई। हाँ, तेरी। हाँ, बम्बई रही तो भाई, जब तू यूपी से लाइक करबा, तो वहाँ से लगा, हाँ, वहाँ से लाइक करब, जहाजे से पकड़ के आऊ भइया। हाँ। चला ठीक बा।